भैया, हमरे रुपईडीह ब्लॉक में एक जने बूढ़ बुजुर्ग मास्टर हैं, तो हम सभे कहा गा कि उनका एनपीआरसी साहब बनाए दीन जाए, काहे कोहे लौंडा लफाड़ी का बनावा जाए। भैया, आज के समय में सब काम मोबाइलिए से हुअत है, तो वह उतना मोबाइलिया में जानी वानी नाई पावत हैं। तो एक जने मास्टर साहब उनका बताइन कि गुरुजी, जौन कुछ लिखे का हून करे, तौन ऐसे मोबाइलिया में यहाँ बोलि के, ऐसे बोलि के मोबाइलिया में यहाँ लिख दीन करो। एक दिन भैया उनका ग्रुप में सूचना डाले रहा कि सभी शिक्षिकाएं अपनी ज्वाइनिंग की तारीख समूह में डालने का काम करें। अब बोलि के लिखिन, वो वहाँ लिखि गा कि सभी शिक्षिकाएं अपनी जवानी की तारीख से मुँह में लेने का काम करें। अब यहका वह सेंड कइ देहिन। तो एक जने उनका फोन कइ के बताइन कि गुरुजी, ई का लिख दिहो ग्रुपवा में, यहका डिलीट कइ दियो। अब डिलीट के ऑप्शन रहा दुई, एक डिलीट फॉर एवरीवन और डिलीट फॉर मी। तो डिलीट फॉर मी पर वो डिलीट कइ दिहिन। अब उनके में तो डिलीट होइगा और कोई के में डिलीटे नहीं भवा। अब चारी वार से सबे फोन करे लाग।